राम राम भैया लोग, तो हम सब निकल चुका है फिर से एक वीडियो शूटिंग के लिए। तो आपन लोकेशन इधर होए वाली है, थोड़ा दूर है घर से। तो अब पहुँचे वाला इस लोकेशन पे, तो अब शूट स्टार्ट हो, तो दिखावा जाए आपका, वीडियो में बना रहा। तो भाई साहब, हम हो चलते तैयार, बने चलते बुढ़वा। तो इधर सब तैयारी हो गया, देखा था कैसे लागब, कैसे लागब, एकर लगाए के बाद ये पाउडर लागे, अच्छा लागे के चाहिए हीरो। तो भाई अपन भाई देखा था टाइम टेबल पेपर के, कहा था एक पेपर छूट गया पे, देखा था पता ना छूटा ना। छूट ना रहा यार, 19 का रहा है। तो छूटना ना, 19 तारीख का है। तो अब वीडियो में बना रहा। साले, कब तक घर में बेरोजगार बैठा रहबी? कुछ तो काम धाम कर। बस कटा। तो भाई साहब, पहले देखा जाए एंगल कहाँ से लीन जाता है। हाँ, बस, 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 बैठ जा, बस कर दे। बाबू। भाई साहब, हमारा पाउडर उठा लेंगे कि नहीं? तो अब काहे से काम चलता दिखावत है। पाउडर कानी की चुरा लेके तो हियाँ देखा माटी। माटी। या ई माटी या बालू। माटी लगाई जाती है हमारे ऊपर, देख लाया। यही सब है भैया मेहनत। हमारे सबको सफलता को झेल ना पाओ, मतलब 10 रुपये पाउडर पेल लग गए। ये लोकेशन पे अपन वीडियो हो चुकी है शूट, तो अब हो शूट कल, काहे कि अब हम सब निकल चुका है घर इतना, यहाँ शूट करके है, दूसरे लोकेशन पे हो कल शूट, तो कल फिर मिला जाए यही ब्लॉग में, बना रहा आप सब ब्लॉग में। हम तो सुबेरे सुबेरे 2 मेगापिक्सल के कैमरा उठाए के आए गए अपने भाई दुकान पे शूट करे के है। पीछे दुकान यहाँ है, तो दुकान भाई के और यहीं शूट हो आज। आज का शूट यहीं पे आए। का भाई? हाँ भाई। सुबेरे सुबेरे 2 मेगापिक्सल कैमरा उठा के चला भाई शूट करे इतना भाई दुकान पे। आज की शूट ये आप सबके दुकान पे। बिरयानी देके खाए तो भैया आओ, बिरयानी का फ्री में बिरयानी खवा दे। जब मूड अच्छा रहा तो फ्री में खवा देते हैं। चला, तो आप सब वीडियो में बना रहा अबे, हमें बहुत से दिखावा जाए।